जिज्जी, हम सोचत है ना, बिहान सुबहिया बन जाई दलिया के सतवा सगवा, है ना जिज्जी, दुइ गड्डी बचा बाटे। हाँ, हाँ, ललका बन जाई, आज जुनिया तो बनते बाटे साग, साग भात चाप के खाए जाई, बूढ़ा क वैसा पसंद बाटे साग भात, अबे उते हुइया कहूँ। हमारे जिज्जी बूढ़े के नाई, हमरा लोग के बहुत पसंद बाटे जिज्जी, हाँ। सही कहा थे रे दखनैया, हम लोगन के बहुत पसंद बाटे। इही नाते रोटी ओटी नाई बनाए है, हाँ, सिर्फ भात बनाए है, साग बनाए है। साग भात गरमा गरम खाए में बहुते नीक लागत, बहुते नीक लागत है, हाँ। हाँ, हमारे जिज्जी राम जाने भगवान जाने, सही कहत हो जिज्जी हो। वैसे या जिज्जी, बूढ़ा कहाँ गई? अबे तक दिखाए नाई पड़ी जिज्जी, नाई तो अब लेके चूल्हे के लगे वो पहुँच जाती जिज्जी। अरे ललका दखनहा, जनबे करत हू, बिना घरवा में घर दुआरिया देवे जाए, उनके कहाँ चैन रहत है, कहाँ रहत है? कहत ही कि हई दर्द होत है, हऊ दर्द होत है, लेकिन पहुँच जाती घर दुआरिया देवे खाती, हाँ। सही कहत हो माँ जिज्जी, राम जाने। तब मने कहा नहीं जिज्जी, हमेशा सही है तो कहत ही ललका। ऊ तो बात है ये बात है। या जिज्जी, राम जाने भगवान जाने, कितना ठंडी लागत है जिज्जी, कांपत है गुड़ गुड़ गुड़। ई सुबहिया सजवा के बड़ा ठंडी लागत है जिज्जी। हाँ, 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 जिज्जी सही में ठंडल का पनिया बर्तनवा धुने मौरा लागत है जिज्जी हो रतिया सुबहिया का। हाँ, सब्जी अब जे धुले नहीं मन कहत है जिज्जी हो। हाँ, हाँ, अजिया लगा जैसे लागत है कितना राहत मिलत बाटे बैठे में सही में। अब ठंडी में खाना बनाए ना बहुते नीक लागी, बहुते नीक लागी। हाँ, खाना बनाए खातिर झगड़ा हो जाई। हाँ, जिज्जी सही कहती राम जाने। ए जिज्जी, गर्मी में को रोटी नाई बनावत है, हाँ? ठंडी में कहिया ला हम बनाए दी, ला हम बनाए दी रोटिया, हाँ, तापे मारे। सही कहत है ललकी दखनैया बहिनी, बिल्कुल सही कहत है तन्ने। का हो बहिनी लोग, आप लोग ऐसे करत है, हाँ? अयो जिज्जी, एक हाथ गौती कोनो गहना वहना दादा। हाँ, हमारे जिज्जी, तुम कम से कम मनो खुश है जिज्जी हो, आ गौती नहीं। ई बात है ललका दखना, तो काहे नहीं, काहे नहीं, बिल्कुल गायब। भइल बिहावा मोर फूटल करमवा, सुन ला मोरी अम्मा हो। भइल बिहावा मोर फूटल करमवा, सुन ला मोरी अम्मा हो, सुन ला मोरी अम्मा हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरे है निकम्मा हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरे तो निकम्मा हो। भइल बिहावा मोर फूटल करमवा, सुन ला हमरी अम्मा हो, सुन ला हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरा तो निकम्मा हो। सेंट मार के जार के झुलपे घूमे दिना रतिया हो। सास ससुर के माने नाही पियवा हमर बतिया हो। सेंट मार के झार के झुलपे घूमे दिना रतिया हो। सास ससुर के माने नाही पियवा हमर बतिया हो। टूट गइल अरमान दिल के रहे जितने लम्हे हो। टूट गइल अरमान दिल के रहे जितने लम्हे हो, हाँ, लम्हे हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरे तो निकम्मा हो। हाँ, एक तो मिलल करिया बलमवा, दूसरे तो निकम्मा हो। सेंट मार के झार के झुलपी घूमे दिना रतिया हो। सास ससुर के माने ना, पियवा हमर बतिया हो। टूट गइल अरमान दिल के रहे जितने लम्हे हो। टूट गइल अरमान दिल के रहे जितने लम्हे हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरा है निकम्मा हो। एक तो मिलल करिया बलमवा, दूसरा है निकम्मा हो। राम जाने जिज्जी, बहुत मस्त गाना गाए जिज्जी हो। अरे, अब खाए के नाई बाटा सगवा भतवा, होइगा बाटा सगवा एकदम सोन के, हाँ। हाँ, हमार जिज्जी गरमा गरम खाए के बाटा जिज्जी हो, तू हो, जैसे के बात करत हो, ठंडा जात गरमा गरम से ठंडी जात बर्फ लागत है, हाँ, ठंडा का खानावा। ई नाते गरमे गरम खावा। ला बूढ़ा का वजिया दे, बूढ़ा खाए ले, हाँ, गरमा गरम। पता नहीं कहाँ चली जात ही, आज मैं वे नहीं लेती। या बूढ़ा, बूढ़ा। सुन्न कई ढारे बाटा। आ नाई सुनती अब बुढ़िया टुढ़िया तो का हमरे लोग के कनवा सुन्न कई ढारबे रे? आ जाके वही बुलाए ला, इतना बुलाए मन कहत बाटे तोका। हाँ, नहीं का। अरे जीजी, का करी, बूढ़ा सुनती नहीं तो हमें बहुत गुस्सा लागत बाटे, हाँ। अरे ललकी, का चिल्लात है? अरे गोरुअन का पानी पिलावत रहे, तोहन लोग के तो होश चेत बाटे नाई पानी चीना का, हाँ? अरे अम्मा, चिल्लात ना रहेन, कहत रहन खबवा बन गया बाटे, अब खाई ले, परस दी, हाँ। काहे कि ठंडा जाए तो नीक नाई लागी साग भात, हाँ, साग भात बना बाटे। का कहत हो, साग भात बना बाटे? तो रुका भाई, ना परसी, जैसे हम आए खटिया बैठा तो परसी, ठीक है? काहे कि गरमा गरम निकालबो तबे नीक लागी, अब पहिले निकाल देबू ना तो ठंडाई जाई, हाँ। रुका, हाथ वाथ धुल के आई था। देखत है जीजी, देखत है बूढ़ा का, गरमा गरम, अरे गरमा गरम तो निकालब, हाँ? गरमा गरम तो निकालब जीजी, इतना देर में ठंडाई जाई का? आ जानतू नहीं ललका, बूढ़ा का ना साग बहुत ज्यादा पसंद बाटे, साग भात ना मिल जाई ना, यस खाइए, यस खाइए, यस खाइए कि पेट फाटे नहीं रही है, हाँ, एकदम नकिया तक खाई लिए हमारा बड़ा। सही में हमारे जीजी यस खाई लिए बूढ़ा। आ जानतू नहीं तू, पुरनके जमानवन का ना अउरो साग पसंद रहा, वह बेथुआ के साग लइके आग बनावत रहे, हाँ, और ओकरा साथ मक्का के रोटी बनावत रहिन, हाँ, और पता नहीं का का रहत रहा, उ बनावत रहिन रोटिया, हाँ, मेड़ुआ के रोटी बनावत रहिन, और मक्का भूजत रहिन ना, मक्का के साथ चटनी नहीं, साग खात रहिन, हाँ। का हमारे जी सगवा कैसे खवात रहा जीजी हुआ ओकरे सतवा। जानतू नहीं ललका, देखना पुरनके मनई वनई साधु भादु खात रहिन ना, ई कुल के भात रोटी खात रहिन, हाँ, तो इनके लोग के हड्डी बहुत मजबूत बाटे, हाँ। आ देखतू नहीं अपने बूढ़ा के देख लिया उदाहरण के लिए, देखो, देखो, भले बूढ़ा कहती पीठ दर्द होत बाटे, गठिया दर्द होत, गोड़वा दर्द होत बा, लेकिन टरमा टरमा पहुँच जाती सबका घर दुआरिया देवे, हाँ। हाँ जीजी, सही कहत हो जीजी हो। अच्छा ये जीजी, निकाल तू खनवा अब। ला पतोहिया निकाल दे, कबर खाए ली। बैठा, मैं निकालत हई। सही पतोहिया, आज हम बहुत ज्यादा खुश हई साग भात खाए का, बहुत मस्त बना बाटे एकदम सुन के, हाँ, मजा आएगा मजा। सही में जीजी बड़ा नीक बना बाटे, बूढ़ा वैसे तारीफ नाय करत हई, कहे लायक तारीफ करत हई। हाँ हो जीजी, राम जाने सही में एकदम बहुत गजब बन गया बाटे जीजी हो।